से जाऊं, देखूं, होलाऊं डोलाऊं, का हुई गा है। अम्मा, ओ अम्मा। अरे रे, हाँ, कहा बिटिया? अम्मा, काहे यतन बोलत हिया कलहर कलहर के, यतन बोलत हिया, जना तो एको हिम्मत नहीं है, कल किरी कुक्कु बोलत रही है। अरे बिटिया, तबियत आय आज मो खराब हुई गई सुबेरे से। हाँ, त आय हिम्मत नहीं परी हूँ, जाड़ बहुत लागत है, हाथ गोड़ कांपत ही, आ लागत है कि मर जइहों, यतनन का शरीर लागत है। अम्मा, यतन न बतावा कर भला, मैं बहुत कैसे गुस्सा लगावा करत ही। रुक जा, मैं अबे मामा का फोन करत हूँ। अब मैं बता देंगे कि यतन न बता थी, मैं मर जइहों, ठिकाना में तो का है, का नहीं है गा। अबे फोन करत हूँ, त परेशान न हो, घबराए ना भला। अरे बिटिया, कलुओ घर मा नहीं है, आ वह छोटू चला गा है बांधे, वह घर मा नहीं है, आ तोही दुनियन का काम पर जात है। आ का बताऊं, आज तबियत सही नहीं है। आ कलुआ घर मा होत तो कुछ मुही नीक लागत, आ कलुआ घर मा नहीं है तो मुही अउ अजीब सही लागत है। अरे अम्मा, कुछ नहीं भाई, चलो ना नहा वहा ले, चाय मैं बना हूँ, चल चाय पी ले। अरे हाँ बिटिया, जा त चाय वाय बना ले, मैं धीरे धीरे उनरत हूँ त नहा ले। हाँ, आ नहा के मुही जाड़ बहुत लागत है। हाँ, फिर चाय पीहो नहा के, आ थोड़ी से हुई आऊँ देवतन मंदिर। हाँ, बहुत जोर से आ तबियत आज खराब ही। अम्मा, तो नहा वहा के रेडी हुई जाए भला, मैं लौटी हूँ चाय बना के। हाँ बिटिया, कर ली, जल्दी से बना ला राजा, मोय हिम्मत नहीं आज नहा के लाथे गए नहाए में चाय पिए का परी। अरे अम्मा, तो परेशान ना हो, सब ठीक हुई जाई। हाँ बिटिया, वहीं से मोबाइल उठा लाए, तो मामा का बात कैलो, तो थोड़ी से जी नीक हुई जाए, आ नहीं अउ लागत है कि कुछ जानी कौन तन का लागत है। हाँ, मैं ले आई हूँ। आई पता नहीं हाँ का हुईगा, का ना हुईगा, मड़ई दिन भर काटत माड़त है, दिन भर धान काटत है, आ कत मूड़ नहीं पिराता, आ घर मा बैठे दुनियन के बेजारी घ्यारत ही महिका। आई कलुआ की अम्मा, तुम्हें का हुईगा है आज? आए गोहारा आवा, मैं आज घामे मा परी आए हूँ, आज हिम्मत आनी है मोरे, एको तबियत सही नहीं है। आई उनर के बैठ जा, का हुईगा, रात के तो बढ़िया नीकी रही हो। अरे आज एको हिम्मत नहीं है, हाथ पाँव इतना कांपत ही, लागत है एक महीनन से खाना नहीं खाए, इतना लागत है, धीरे धीरे हिम्मत करत हूँ उनरे के। आई मैं आज सोचत रही हूँ कि आज दुआरे नहीं निकरी आहू। हाँ, तो मैं सोचत रही हूँ कि आज पता नहीं है का हुईगा, का नहीं हुईगा, नहीं रोज तड़के से दुआर झारे लगती रही हो, ताया मैं एंगे का चली आई हूँ। अरे हाँ, आज तबियत खराब ही गे ना, काले मूड़ पिरात रहा बहुत ज्यादा, तो रात के मैं दवाई नहीं खाया हूँ, तो और ज्यादा होई गई, ऐसे आ दुआरे नहीं निकरी हूँ, यहीं परी रही गई हूँ घामे में। अरे दवाई वाई मंगा लिया कुछ। अरे भाई का फोन करत हूँ, तो वह जौन बताई, तौन फिर खइहों पीहों दवाई गोली, नहीं दवाई तो धरी आए हैं, अबे दवाई चलती ही आए हैं मोरी। आई तुम नीक के दवाई वाई करा ल्या, हाँ, नहीं कुछ उनता ना झाड़ फूंक के देखा ल्या, जरूरी नहीं है कि सब डॉक्टर अहिन मा हुआ थे, ऐसा मर्ज चला है कि डॉक्टर उध नहीं पावत, या फिर बाद मा उन्हें झाड़ फूंक से ठीक हुआ थे। अरे हाँ चमेली के अम्मा, सही आ कहती हो तुम। हाँ, ये दर की है तना तबियत बहुत खराब ही रही है, तो फिर झाड़ फूंक मा ठीक भरा है, नहीं डॉक्टर कहत रहे हैं, कुछ उधे नहीं है, कहा तुम्हें कहा नहीं है। आई जात हूँ कलुआ की अम्मा, ग्वाबर पाथे आई रहे तो मैं सोच लीन रहे हूँ कि आज पता नहीं है नहीं जगतियाँ धोखा सोए आ गई हैं, इतक ब्यारे लागे। अरे हाँ, पाथ ल्या तुम ग्वाबर, रात में परी ही आए हूँ सुबेरे से। हाँ, जहाँ खटोली डार के बस परी रह गई, कोई हिम्मते नहीं रहती है, क्यों न रहो। अम्मा, मैं चाय ले आई हूँ, फोन नहीं मिला है, पता नहीं कहाँ रखा है, कहाँ नहीं रखा है, मैं नहीं मिला है। आए फोन तो मैं ही लाए हूँ बिटिया, धर दे ठा चाय। कल्ली, नीक के अम्मा का चाय वाय दे दीने भला। हाँ चाची, तुम परेशान ना हो, मैं दे दे हूँ। ले अम्मा, चाय पहले पी ले, फिर बाद के मामा से बात कर ले, थोड़ी ताजगी आ जाए। अरे बिटिया, तुम्हें ऐसे लागत है, मोर तबियत खराब है, तुम्हें ताजगी आए, एतना बताती हो। अम्मा, त नानी के ठाए चल जा, तो सब बीमारी ठीक हुई जाए। नानी की याद आए आवत ही। आए तुही देवी आवे, एतन ही आती हो, आ मोर तबियत खराब ही, आ तुम्हें ऐसे लागत है। पहिले अम्मा चाय पी, फिर बाद के बात करे। हैं, बात बात बताए है। अरे ते मोर दम बेगारे है कल्ली, चाय पी, चाय पी। पिलाई हो, धई दे ऐठा। फिर काहे नहीं लगौती आई फोन? लगा, फोन लगा, ताही तो फोन ले बैठी, लगा जल्दी से फोन। पहले नानी से बात कर लेने, तो थोड़ी आधी बीमारी ठीक हुई जाई। फिर मामा से बात कर लेने, पूरी बीमारी ठीक हुई जाई। नहीं का बुला दूँ? हाँ, हेलो। हाँ भैया, राधे राधे। ए भैया, तबीयत आय आज मोर डाउन होइ गए हवे। हाँ जीजी, राधे राधे। का हुई गा है? ए भैया, पता नहीं है, सुबेरे से अचानक 6 बजे से पता नहीं है, हाथ गोड़ काँपे लाथी, जी फरफटात है, लाथे जान चई जाई, आ जी में घबराहट बहुत ही, आ का करूँ? अरे जीजी, घबरा ना, कुछ नहीं है। घबराए वाली दवाई रखी है कि नहीं रखी है? हाँ भैया, धरी तो है दवाई, खा लीन हम। जीजी, ऐसी कोनो बात नहीं है, मैं सब जांच वाँच कराए, कुछ नहीं निकरा है। और सब ऐसी ना है, परेशान होए वाली बात नहीं है, और खाए पिए जाके। हाँ, हाँ, कुछ नहीं है, घबराए वाली दवाई खा ले और चले आओ। जीजा है कि नहीं है? हाँ, तो ठीक है, फिर बिट्टी साथ चली आओ। हाँ, हाँ, आ जाओ, शाम के बैठत ही डॉक्टर। हाँ, हाँ, नंबर मैं लगा दइहो। हाँ, हाँ, मिल जइबे। हाव, हाव। हाँ भैया, वह डॉक्टर के लेवा जाइए, जौन वंठा लेवा गए रहे, जे अगस्त में मोर तबीयत खराब भई रही है। हाँ, हाँ, वह डॉक्टर के पास चले के, जब वह ठीक किसी, तो वह डॉक्टर के पास चलबे। हाँ भैया, वह तेंदवारी रोड वाले में देखाइए ना, जौन अनुराग नर्सिंग होम में बैठत हियाँ डॉक्टर। हाँ, वो हिमांशु सिंह। हाँ, वह डॉक्टर के मिलवा जाए। वो डॉक्टर बहुत नीक ही, एक दसे मोर तबीयत ठीक हुई रही, नहीं लागत रहा है, का तो जिंदगी में ना मोर तबीयत सही होई। हाँ, हाँ जीजी, वह डॉक्टर बहुत अच्छा है, वह एमबीबीएस है, मेडिकल कॉलेज का बढ़िया पढ़ावत है लड़कन का। हाँ, हाँ। हाँ भैया, मैं बांधे उती हूँ, बिट्टी के लवा के आ जइहो, चाहे कल्ली का। और वह डॉक्टर के मुँह देखाई, वही डॉक्टर मुँह नीक लागत ही, कम से कम 10-15 मिनट बतात ही तो बोध लाग जात है, आधी बीमारी चई जात ही। हाँ, हिमांशु सिंह डॉक्टर साहब बहुत नीक हमें। आ एक एक बता दे खुआथे, नहीं कोनो कोनो डॉक्टर होती तो छुअत तक नहीं है, देखत तक नहीं है, बस जांचन से ऊधे बगैर रहते उनका। हाँ, हाँ जीजी, परेशान ना हो, आ जाओ, मैं दिखा दई हूँ। हाँ भैया बहनिहारा, मोर तबीयत खराब ही, मैं जात हूँ बांदा, और वही डॉक्टर ऐसी बीमारी है महिका कि वही डॉक्टर साहब ठीक कर पावत ही, हिमांशु सिंह। भैया बहनिहारा, मोर अम्मा के सही सही तबीयत खराब है, या सही कहानी हम बनाए हैं। अब हम जाई थे बांदे, तो वह डॉक्टर